बिट्टी, चिंता जिन कर। हाँ, जल्दी आवे। आवत ही मैं इनका सबे के ना, हाँ। इनका सब पहुँचाई देई। आ जावे, इनकर सबके फैसला कइ दे। हाँ, बिल्कुल कुछ जिन करे तई। हाँ, कुछ ना करे तई। हाँ, ठीक है, हम आवत ही। हाँ, हाँ, भैया बोलाए ही हम। फोन कइ दी नहीं, आवत हाँ, अबहीं तोहर सबके खैर नाहीं ना। जा माई, तू बियाह करा के फंसाए दे। माई बेटवा। अब भाई सारे आवत नाम है, माई का होए यार, हम कहला माई यार अनर्थ ही है माई। का करी है आवत है तो? अब भाई के झेले हूँ? झेला के झेले? बियाह कइ फंसवाए दू हमका तू। बहिन दे तो खाना न बने का? अरे माई जान दिया, वो सारे बहुत हरामी या भाई, मार के लाल कर दिहे माई हमका भाई। लाल कर देही, देखो, लाल कर। का बताई माई, फंस गए बियाह कइ के महू। अबे तो दहेज देहे तो उनकर बहिन खाना न बने, हम बने खिलाओ। चला, आज फैसला कइ दिन जाए ने। बहिनी के हमरे परेशान करता, आज सारे मिनट परे अपने उतार दिन तो एक दिन के ना आए। ठंडा कइ दिए भाई। कहाँ गया हो? बड़ी गर्मी है तोहरे सबे के ना। बहिनी के हमरे मारे यहाँ। बहुत गर्मी के का हो बहिनी? अरे भैया, ये आए सब माई बेटवा मारे हैं, हमका परेशान कइ के धइ दिए हैं यहाँ। कहा था चला खाना बनावा, यही करो। का है? एहू मार, एहू सुने। का बात है, बहुत गर्मी चढ़ गई बा। बहिन हमार खाना बनवे हियाँ आई बे। खाना न बनाई है? काहे बने यार? काहे बने? कैसे यार, तो हिम्मत कैसे भाई? यार, खाना न बनाई है? काहे बने यार? काहे बने? भाई हमार ये बता भाई, ये अरे यार, जाइए। रहिए, हम समझत रहिए बे ना, शांति से खड़ा रहा। का बाटे तोहार दुनो जने भैया लगी बे? हमार बुढ़ापा महतारी है, दुई मनई खाना न बनाई पाई है। काहे बनवाई यार? काहे बनवाई? काहे बनवाई? कितने बड़े बियाह करे है यार? बियाह की बात हियाँ आए के रहे, तोहार दुनो जने का जो बने खियावा, ठीक है? दहेज ले आ, ओका खरीदे ही बिग्गा आलू, ठीक है? का भाई? 5 लाख रुपया गाड़ी ले आ। दहेज दे आ, तोहार बहिन खाना न बनाए? नहीं, बिल्कुल न बने। का हम बुढ़ाई जाई बनाई? तोहार हेडेक आ, ये मेरे बहिनी के हेडेक ना हो, ठीक है? तोहार माई बेटवा काम में आई, बने खियावा। ठीक है? मतलब है तू दहेज दे आ, तो हम चली बुढ़ाई जाई खाना बने खिया। तोहका तोहरे बेटवा खरीद ले ही दहेज से, ठीक है? बोल ना सकतू, अगर बहिनी खबर है कुछ बोलू, बुढ़ाई जाए, तोहका हम लेके बंद करवाई दे। ये बाहर पूरा बुढ़ापा बूझे जेल में। ये करावत है तू? हाथ नीचे के बात कर। मालिक दे क्या है का यार? और हिम्मत कैसे है बहिनी खबर हाथ दिखावे के? बोखला निकलवाई दे तोहार हम, ठीक है? रिश्तेदार है, लिहाज करते ही तोहार हम। तू दुआरे चढ़ के आया है, हमको धमकी दे। अब आई तो कम मार के लाल कइ दे, का जान ले जाएगी। भाई ये। मार देख ले।